कैसे बने खानवा? और बलाइ लिया अपने नैहरे से रिश्तेदार। भैया का बलाए हैं मटकवा, अपने भैया का। जब से हमार सरवा आए बा भैया, सार हमार भट्ठा बैठाए दे बा भट्ठा। बतावत है भैया, 4 साल के राशन पानी के एडवांस में व्यवस्था कइके रखे रहेन, लेकिन भाई हमार सरवा आइ के चार दिन में सार कुल खतम कइ दिस। एक दाना अन्न के ना बचा बा भाई घरे में हमरे। और तो और भाई जौन खाता वाता में पैसा जमा करे रहेन, उहउ कुल निखरवाए के मटकी खर्चा कइ दिस। कुल उड़ाइ दिस अपने भैया के खातिर डाँरी में। मटका और खवावा पनीर, और खवावा छोला भटूरा। अरे तो इतना दिन बाद हमार भैया आए रहे तो उनके कुछ सेवा पाती ना करी? हाँ मटकव, सेवा पाती करत करत तो कुल घरा लुटवाए दिहू। अब लइके कटोरा भीख माँगा जाए दुआरे दुआरे। आ बताई भैया, जौने मेहरारू से हमार पाला परिगा, हमार तो जिंदगी झंड होइगे। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। अरे जीजा, दीदी, अरे केस तोहरे सब मुँह लटकाए बैठा हा? तोहरे सब तो यस बैठा हा जैसे मरगी परी हुए। अब सारे कुछ दिन में मरगिए परे वाली बा, कुल घरे मरा जाए अब भूख पियास से। अरे का होइगा जीजा, कुछ बताउबा? आम लइलो आम, पक्का पक्का दशहरी आम, चौसा आम, सफियदा आम लइलो आम, पक्का पक्का दशहरी आम। अरे आम बिकाए आए बा का गउँवा मा? ए जीजा, ए जीजा, आम बिकाए आए बा हो, मंगावा 5-6 किलो। सारे आम ना, अब्बे तुमका कटहर खवाउब। यहाँ सबेरे से चहियो नाई नसीब भई बा, इनका सरऊ का आम खाए के परी बा। सार हमार पूरा राशन पानी चाट गवा, पूरा खजाना सार हमार खाली कइ दिहिस, लेकिन अबहीं सारे के पेट नाई भरा बा। ए जीजा, काहे इतना सीरियस अहा तोहरे सब? गैस वैस बनी बा का? हाँ थई सारे, अब हमार खोपड़ी न खराब कर, नाई तब्बे हमरे मुँहे से जद्दे बद्दे निकरे। हाँ? अरे भैया बोला ना, बोला ना कुछ, हमरे सब बहुत परेशान है। अरे का होई गवा दीदी, कुछ बताउबू? केहू कुछ बतौते ना यहाँ, बस मुँह बनाए बैठा है। अरे का होई गा, कवन पहाड़ टूट पड़ा? अरे भैया, घरे में कुछ बाई ना, अब राशन पानी सब खतम होई गवा। आटा, चाउर, पिसान, नून, तेल, मसाला कुछ नाई बचा बा। और घरे में का पैसा नाई बचा बा कि जाए के ले आवे राशन पानी बाजारे से। अरे ई कैसे होई गा दीदी? अब का बताई भैया कि कैसे होई गा? अच्छा, तब्बे तो जब अमवा के ताईं पैसा माँगे जीजस तो भड़क गए तुरंत है। वैसे दीदी आज आम खाए के बहुत मन करत बा। उहै पिछले आइतवार के तो मंगाए रहू, एक हफ्ता होइगा, फिर बीच में कभो आम ही नाई मंगावत गया। सारे कहा तो घरौ दुअरवा बेच देई, आई ओकरी बाद तुमका आम खवाई। अरे नाही जीजा, ऐसा ना करा हो, घरा दुअरवा ना बेचा, नहीं कहाँ सोबा तोहरे सब। जाए तोहरे सबका तब तो रोड पे सोए के परे। ए दीदी, तू पैसा वैसा ना रखे हो कहूँ कुछ? होए तो मंगउतू दीदी एक आध किलो आमावा। पूरा कहत है राम धे दीदी, आम खाए के बहुत मन करत बा आज। अरे भैया, नाई ना रे हमरे लगे पैसा, नाई तो हम तोहिका मिनहा थोरो करित। तै बहिनी रखे है पैसा कहूँ, ए ललकी? अरे नाही भैया, हम पैसा कहाँ से रखब? का हम नौकरी करे जाई थी? ए जीजा, कहूँ से व्यवस्था करा हो, 1 किलो अमवा ले आवा, मंगाई दिया। हो तोरी आमे कैसी की तैसी। अरे सुबेरे से पेटे म एक्को अन्न नाई गा बा, तुमका सारे आम के परी बा। अरे का भवा हो बनवारी बेटवा, अपने साढ़ू के ऊपर इतना काहे गरमाना है? अरे छेदी काका, ई साढ़ू ना हुए हमार, ई सार हाहा हुए हाहा, खानदानी हाहा। इतना एका सारे खवाए दिया, कुछ भी खवाए दिया, लेकिन एका सारे ढींढा ना भरे वाला बा। अरे बनवारी बेटवा, चुप रहा, चुप रहा, यस नाय कहे के चाही हो, नात रिश्तेदार हुए तोहार। अरे यस नात रिश्तेदार भगवान केहू के ना दिए। अरे का भवा बनवारी भैया, साढ़ू के ऊपर इतना काहे गुस्सान हा? आम खवासा है ये सरऊ, आम। अरे तो आम खवासा है तो आम मंगाए खवाए दिया साढ़ू को राजू, यहमा काहे गुस्सात है इतना? ए, कहाँ से खवाई देई आम? घरे में एक्को पैसा कौड़ी है ये नहीं ना, कहाँ से ले आई आम इनका खवाई देई? अच्छा, तो ई प्रॉब्लम बा। अरे बनवारी बेटवा, हमरे जीते जी तुमका परेशान हुए के जरूरत ही नाई ना। अब साढ़ू हो, तुहू चिंता ना करा, आम तुमका खाए के मिले अब्बे। अरे फुरे हो बुढ़ऊ, फुरे कहत हा। हाँ, हाँ, हो साढ़ू, जतना मन खाए को उतना खाया आम, बढ़िया दशहरी आम। अरे छेदी काका, तुहू का झूठे गोली दियत हा? दशहरी आम इतना महंगा बिकात बा, कैसे मिले आम खाए का? हियाँ एक्को पैसा कौड़ी है ये नाई ना हमरे लगे। अरे बनवारी बेटवा, वहो के जुगाड़ बा, पैसा नाई ना तो का आम न खाए मनई? अरे छेदी काका, अरे नाही दुलहिन, फ्री में आम नाय बटत बा, लेकिन एक जुगाड़ बा आम खाए का। अरे बुढ़ऊ, बतावा हो, बतावा कवन जुगाड़? अरे बतावा हो छेदी काका, बतावा जल्दी। जब तक हमरे घर में राशन पानी ना जुहात बा, तब तक आमे खाए हमरे सब गुजारा कर लिया जाए। देखा बनवारी बेटवा, वही सुलेखान के बगिया मा खूब जोर के आम फरा बा। हाँ बनवारी भैया, एकदम घोप्पा घोप्पा लदा बा कलमी आम। अरे डरिया गरुआत हैं अमावा से, लटक जाती हैं, एतना आम फरा बा उनके मा। हाँ बेटवा, आओ बढ़िया पाक पाक पियर होइगा बा अमवा। अरे छेदी काका, तुहूँ जौने मनई के नाव लिहा, सुलेखान के पेड़ में जइहें आम तूरे। अरे उ डाकू मलखान सिंह के खानदान का आ। अरे पकड़ पाए तो सार गोली मार दे गोली। उ सार बंदूक, असलहा, तलवार, भाला सब रखे बा सार घरे में। हाँ, ई बतिया तो हइये बा बनवारी बेटवा, खतरनाक मनई तो हइये बा सार सुलेखनवा। अरे जीजा, तोहरे सब तो झूठा ही डेरात हा। चला राजू, हम हई ना, चला हम देख लिए सब। ए साढ़ू, तू जनता ना, उ बहुत खतरनाक मनई बा, बहुत डेंजरस बा। जा जीजा, दागे तब्बे तो सार, जब हमें पकड़ पाए। चला, चला जाए चोराए के, और पेड़वा पे चढ़ के हिलाए दिए हम अमवा, और नीचे तोहरे सब बीन लिहा, केहू जानी ना पाए। अरे बचपने में हम बहुत आम चोराए है, हमें जनते ना है भाई। हाँ दीदी, तुमका याद बा कि ना? जब छोट छोट रहेन अपने सब तो रतिया में जावा जात रहा गाँव में, कुल अपने गँउवा मा से हिलाए लावा जात रहा गा। गाँव के एक्को मनई भनको नाय लागत रही। अरे राम हो, हम तो अबहीं तक जानत रहेन, ई तो सार हाहा बा खाली। हो देखा, ई तो सार चोरकटऊ बा बहुत बड़ा। अरे चला जीजा, चला हो, चला हम हिलाए लाई कल्ले मा। हाँ, हाँ, चला हो साढ़ू, चला। अरे, जब तू तैयार हा, तो कौन दिक्कत बा? हाँ, चला चुलबुला के बप्पा, चला, चला, हम हिलाए लाई, हमार भैया हिलाइहैं, अपने सब बीन लिया जाए कुली। एक दुई बोरिया आम हिला के लेके चला आवा जाए, तौने आराम से 10-15 दिन आम खाए के गुजारा करा जाए। ठीक है मोटका, चलत तो है हम तोहरे सबके साथे, लेकिन कुछ होए तो हमार कौनो जिम्मेदारी ना रहे। अरे जीजा, कुछ ना होए, तू तो झूठा ही डरात है। चला, चली हिला के लेके आई फट्टा धनी। अरे हाँ, तो हो छेदी काका, ई तो निछाना आम एकदम झुअर के लदा बा। हाँ, तो ई तो प्योर दशहरी आम आए हो, बहुत बड़ा बड़ा पाक बा आमवा। आही रे मोरी माई, ये देखा एकदम झूरा आम, आम लदा बा। ओ, केतना बड़ा बड़ा, केतना नीक देखात बा आमवा। आहा, हमरे मुँह में तो पानी आई जात बा। देखे में एतना नीक लागत बा, तब तो खाए में और मजा आई जाए। ए साढ़ू, देखत का वह राजू खड़े खड़े, जाए चढ़ के पेड़वा हिलौते नाय। हाँ, हाँ, बुढ़ऊ दादा, बस जात है, जात है चढ़े। हाँ, जा हो साढ़ू, जा, जा, हिलाओ चढ़ के। जा भैया, जा जल्दी से, चढ़ के हिलावा कुल आमा। अक्का आम छोड़े ना, कुल हिलाई दिया आज। हाँ, तो हम हिलावत है, तोहरे सब बीने जा, जल्दी, जल्दी। एक्का आम छोड़ा ना जाए, सब बीन लिहा। हाँ, हाँ, अरे सारे पहिले हिलौता तो गिरता अमवा। हाँ, हिलावा भैया, हिलावा, डरिया हिलावा जल्दी, जल्दी। हाँ साढ़ू, और जोर लगा के हिलाए रहा, हिलाए रहा, अक्का आम छोड़े ना, कुल आज तूर लई चला। यस बढ़िया दशहरी आम और कहूँ देखे के ना पउबा। आहा, अमवा तो बहुत बढ़िया महकत बा। हिलाए रहा साढ़ू, हिलाए रहा जल्दी जल्दी। हो तोरी ऐसी के तैसी, कवन हुआ रे हमार अमवा तूरत हा? अरे मोरी माई हो, ई तो सार सुलेखनवा आइगा। आई जा सारे, आज सब कहीं गोली मार दे तोरी ऐसी के तैसी। अरे भागा हो छेदी काका, नाहीं ती बुढ़वा सार दागी दे। अरे चल भाग रे पटरी। अरे भाग बे सुखो, भाग। रुक सारे, रुक, रुक। अरे मोरी माई हो, सब भाग जाता। अरे जीजा बचाई लिया हमें, हमें छोड़ के कहाँ भागा हा? ये ऊपरा सार कवन चढ़ा बा? अरे मोरी माई हो, ये बुढ़वा तो सार बंदूक ले बा, दागी दे हमें। आई जा सारे पेड़वा चढ़ के सारे हम हिलावत है हमार। बस सारे नीचे।